का हो? आ? ये बतावा, चुप मार के बैठले बियाह शादी होई? का करी? ऐसन बैठल हो जैसे मान लो तो कौनो चिंता ना हो तोहैं। अरे चिंता बहुत हो, का सबसे दुइये दिन बियाह, दुइये दिन बियाह रह गया, कौनो काम होम होई? का करी? का हो, तोहर भैया जौन पैसवा देवा काल रहन देलन? काल फोन करे भैया तो कहलन चलब बियाहे के दिन। हम कहे तोहर आज मटमंगरा के दिन देखाई सरसवा नाई कि बियाहे के हम लेके का करब? तब ऐसन हो ना। हमें लगत हो न देई का। सुना पहले, तोहार, तू तो कहलू कि हमार नैहर बड़ा मजबूत हो, हमार नैहर हमार संभारी, हैं? आज तोरे भाई बापे के देखाई गइल। का करी, भाई बाप कजलक होते तो आज दिने नहीं आवत, पता न कौने घरे लियाई के कह देहलन कि अरे जिंदगी कौने घरे कह देहलन, जिंदगी जरते रहल, ऐसो जरल, कुछ परिवार में जरल, कुछ लड़कियन में जरल। अब एक ठे बिटिया बा, ओके चारों ओर से सुनत, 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 सुनत कैसे उन्होंने ऐसा ना हो, सुना पहले, तू टेंशन मत ले, हम अब तोहरे नैहरन का देख ले है, अब हम्मे देखा, हम गाँव पुर वालन से मदद ले, हम केहू से भी उधार बाढ़ी जौन कुछ होई, न शादी कर पाई तो लड़का वालन के बोलवाए कह दे, "भैया, हमरे पास कुछ ना बा, अगर बियाह करे खुद करा, नहीं हम पाँव पूज के हटा।" तब का, अब का करी, अब कहाँ केतना छपटियाई, कहाँ, कहाँ हमरे पास तो खेतो गिरस्ती ना बा कि हम गिरवी रख के बियाह कर लेई। तो 10 बिस्सा, 5 बिस्सा जेकरे बाते, ताऊ से बा, जेकरे नाई बाते, झंकतई न बा। है बात ना, लेकिन का करबू? चला जाए दा इनका, टेंशन मत ला, हैं? और चला इनका ना, चलत ही हम कतो व्यवस्था करी ला, हैं? जा, अच्छा, देखा कतो जा दे इनका। आजकल केहू के नैहर सासुर काम ना दे। नहीं हो, आपन किस्मत बनल हो तो जब सब आपन बनल है तो दुनिया पूछी। तब का? चलत ही हमहू अपन भैया बाबू से मांगब जाचब, केहू न केहू देबे करी। हाँ, कम से कम मड़उआ के खातिर मड़उआ हो जाता। हो जात तनी से। और वो इनका बरातिन के मने कैले कि 10 जने से 20 जने जिन आए भैया, अब जाए इज्जत पानी जौन हम कह सके, हम गरीब आदमी का देब। का देवे लाई भाई, देखत वह बात है ना। का करी? चला, इनका चिंता छोड़ा जाए दा। कहले रहलन सारे देवे के ना देहलन त का करबू? हैं? अब कत्तो तई प्रधान धार किया जाता, देखा कुछ हाँ, हाँ, चलत है यो। भाई, केहू से मांगब। अरे, अगवा फॉर्मवा भराई गल होत ना, तो मोदी का जनी लड़किन के शादी का पैसा और कुछ खर्चा दे ले, लेकिन जानकारी ही नहीं रहल। जानकारी रहल हमरा सबके। नहीं तो फार्म भर देले होई तो बियाह ताव से कैले, लेकिन जब अब कपारे मोहरे पाई गेल तब कब फार्म भरब? चला, लड़किया अपन बा, देखा, लड़की में हमरे कौनो कमी ना बा। हाँ, बस वही चेहरवा से 50 जने तैयार हो जाते हैं। लड़का वाले तैयार भल हन, तो लड़का वालन के हम सोचा थी फोन कर दे। कही दा। फोन कर दे ना, हाँ, कि हे भैया हो, ऐसन हो कि देखा, हमरे पास अब व्यवस्था ना हो पावत हो, अगर ऐसा ना करा तो पर ले करा। नहीं, मंदिरवा में बोला लिए। मंदिरवा में चला, मंदिरवा में मंदिरवा में लड़कियों के परिवार आ जाइए। देखियो उन्होंने का कहलन, पहले उन्होंने का मन ले। पहले बतिया ला। हो कि नहीं? हाँ। चला, अच्छा, आवा। चला। आवा, आवा। का करी, बड़ा जीव टेंशन में पड़ल बाटे। हाँ, आवा। हाँ, चला। मनई कही का करी, अब जब नहीं आटा जुरत बा तब का करी? का भैया? ई बताओ, तोके उहे गरीब है लड़की मिली रही है? अरे, इतनी सुंदर हो, इतनी सीधी सादी हो, गरीब है लेकिन मान सम्मान में देखा कितना बढ़िया है। मान सम्मान। बतावा, गरीब घरे ले जाके का देही पही, का उठा करही सम्मान? उनके दिहे से कुछ हमरे होए का? भिखारी कटोरा लेके जानत है, भगवान के दया से हमरे बा, लेकिन तबो समाज में देखावटी कुछ, हाँ। समाज में देखावटी मत करा। देखा है, वो आए हमरे घरे अमीर हो जाए, 50,000 महीना तो खुदे पावत है, और जो ना कि लाख बता बाप, 1.5 लाख तो हमरे महीना खुदे आवत है। गरीब है घरे के लड़की तोहे मिली है। अरे बता दिहन, देखा इतना बढ़िया परिवार हाथ है, जोड़त है। और जात हुए तो हम बड़का घरे में देखत है, तो चचा के शादी में गए घर से मकी है, और कुल इनारा में भूसा भर दिए पानी पिए के। ना, चल अच्छा ठीक बा, तो लड़किया से, मतलब लड़की के ऊपर करत है? हाँ, लड़की के ऊपर कुछ दे चाहे जिन दे। अच्छा। और दोना पता ही वो पाँव पूछ दे, हम लेके चल आई। अच्छा। धोती कपड़ा जितना चाहे हम कुल करब। तो चला ठीक बा, तब तैयारी? तैयारी चला, जवन तू कहबा तवन कैसे होए, तोहार कुल ख्वाहिश पूरा होए। वहाँ एक दाएं बोला जिन, और जो बुझ उठाए कहिए, कुछ भी कहिए, ठीक। कुल तू करे चला जाया। चला तब जो जितना पैसा चाहे हम देबा तोहाई। व्यवस्था जौन बा सामान के करे। चला ठीक बा। चला तब जल्दी से। चला। बतावा, ई गाँव के लड़कियाँ सारे ना, कुल का गिला आए, आए, हमार कुल टाटी, मड़ई, कुल उजार के आवत हन। ई ना देखत हन कि हमार गोरू अब सिकाए जाए, का होइ जाए, देखा, कुल बिलिया में से झाँक लेने, यही बिलिया में से ही झाँक ले, हाँ? देखी तब न, तोके हम बताइत ना, केकरे घरे का, केकरे घरे का ना, हाँ? बतावा इनका सबका। अरे भैया, जय राम। जय राम, जय राम। और बतावा, का हाल चाल? जय राम, जय राम। बात भैया, आया तोरी के यहाँ कुछ काम से हो। अरे, हमसे कौन काम लग गल? अरे। पैसा वैसा चाहत रहे। पैसा? हाँ। वह लड़किया के बियाह फनले है ना, 2 दिन हो। हाँ, तब अखिन तो हम इनसे एक चीज मांगे रहे। हाँ। तो एन पूछा हमें देहले रहली। अरे भैया, अब तू पुरानी बात लेके, हाँ, हम सबे गाँव गाँव मांगे फिरत भाई। ना तो हीरा सोना चांदी हम कुछ तोसे ना मांगे रहे। एक मुट्ठा सगवा मांगे रहे ना। अरे तो सगवा भैया खेते में हो जा, हम अक्सरुआ आदमी, एक हमार लड़की घरे करत, हम बड़े हाँ, वह एक बिस्सा खेत हो, वही में पर साल चना बोवल रहल, वही बदे तू जौन हो उटका पुरान करत बाया भाई। हाँ? नाही, जैसे कहा थे, हम इनसे मांगे, हमें ना देनी। अरे, जाए दा, पहिले के बात छोड़ा। खाए वाली चीज रहल ना देनी। और ये बतावा। पता, हम तो देवक तो दे दे पैसवा। हाँ। दे पइहन हमार पैसवा। काहे ना दे? अरे, हम 4-6 महीना में का भट्ठा पे दादनी लेवे वाला है। हाँ? और वही एडवांस ले, भट्ठा मालिक देई है, हम उनका ईटा पाथ के चुकाई देब। हाँ? हाँ? भाई, देखा, हम भाई, गरीब आदमी है, हम सब भट्ठा भुट्ठी कमाई ला। हम पैसा का करी? हम पैसा ऐसा देब तो भाई, हम देखा ब्याज पे देब। अरे का भाई है, ब्याज कमावे? 100 रुपया सैकड़े? हाँ। हाँ, तो ई बतावा। हाँ? भाई, रान परोसा दे देबा, मदद कर देबा, कमा। अरे, तू सबे बड़ी बड़ा आया, तनी भगवान तोहे सबके भरले पुरले बान, हम सबे गरीब आदमी है, तोरी के आए तो लगला तू अब भाव खाए। अरे, तोरे गरीब उठे चठे दुनिया बस जाए। अच्छा। हाँ। सुना दिया हो? कुछ और ना देवा का हुआ, सब बता दे, बाकी कितना ब्याज पे दे? कैसे सैकड़े देबा? चला भाई, कहा था कि 100 रुपया सैकड़े ना लेबे, 90 रुपया सैकड़े ले लेहू बस। ए, ऐसन करा ना। हाँ? छोड़ा जाए दे इनकर ब्याज का पैसा, हाँ? लौटा दे दोनों जने। अरे, ब्याजी रुपया यार, कौने जन्म में भरबा तू? हाँ? हाँ? गरीबों से वसूल करा। गरीब से। लड़की, का करबू पैसवा? पैसवा लड़किया के बियाह शादी हो। लड़की के बात है। हाँ, लड़की के बात है भैया, तबे न तोहरे के यहाँ आए। चला ठीक है, हाँ? तो हम 1 लाख रुपया तोरे घरे पहुँचवा दे। चला ठीक हो। हम एक परवा कलिए के टाइम हो। हाँ। चला चलत है, आज बैंक से निकालब, ओकरे बाद तो हम हाँ, तू हमें दे दे, हम तोहार एक कमा कमा धीरे धीरे दे आई। चला ठीक। ठीक है भैया, अच्छा जात है, हाँ। हाँ, ठीक है। हाँ, हाँ, चला आवा, चला आवा। ठीक है। कल पहुँचा देंगे हो। जाए द सारे के लड़की वाली बात है, हम कहे कि जाए द दे नाई, और ऐसन कौनो काम करते ना तो हम देबा न करी, तब बिना ब्याजे का हम पैसा देबा न करी। जाए द लड़की वाली बात है, जैसे उनका लड़की वैसे हमारो लड़की। चला चलते दे दे, नहीं कहीं ना दे। का हो, सुनत हऊ? का हो बुढ़ऊ? ई बतावा, बारात आई गई, वहाँ दुआर पूजा लगत हो, और पर्दे देखा जौन हो ना, चला देखा दुआर पूजा बुढ़ऊ, लड़कवा चला, ये हो कि जना अपने गाँव का इज्जत पानी राख लेलन। हाँ। हाँ, विजय भैया। चला, अच्छा। दे के पैसा कौड़ी, नहीं तो हम सबे तो बियाह करे लायक रहबे ना करे। हाँ? हो, का हाँ। करबा? चला, अब आई गलन। चला, आ गइलन। आए तो आवा, आवा भैया, आवा, आवा। हाँ। कुर्सिया ले ले आल होते हैं, हे, तऊ बात, तऊ दे दे दे, रुका लिया होते हैं। कुर्सिया दे देता तो सही रहा। नहीं भी, हाँ, नीचे में होए कि कुर्सिया पे बैठी। बैठी सबसे पहले। हला, बैठा, बैठा, बैठा। जानू, बैठा। लड़कवा बैठी। आवा, आप यहाँ आ जा। हाँ। हाँ? अब हम सब यहीं रहब। जा, आजकल लड़की लिया आवा। लड़किया लिया के आवा। लड़की लिया के आवा, हम जौन होता है से आवत है। जा, अच्छा। हाँ, तू लड़की लिया के आवा। लिया आवा, हम बहू बैठत है। जा, ये हम लड़की लेके आई। हाँ, हाँ, लिया आवा अपन बिटिया। देखा देख के तू खुदे लोभाए जाबा। हाँ, लड़की जहाँ देखबा तो खुदे खुश हो जाबा। बढ़िया तो लगत बा। ना? ना, कितनी गोर अंगार बा। एकदम। बैठा बहिनी, बैठा। चला भैया, ऐसा ना, हला, माला फूल लेत जा। हाँ। और तुरंत जौन हो बियाह शादी कइके अपन निपटावा, हाँ? हाँ, हमसे पानी उनी ना पिया, हम घरे में अरे, हम पहले बियाह शादी कइला, पानी पियाई ना हम। ना, ना, कुछ मत करा, हम अपने यहाँ हलवाई किए हैं। अच्छा। हाँ, हम हलवाई उलवाई लगाए, हम पूरा गाँव खाए। अरे, तब चला, ठीक हो, तो हमहू सबे चल चली का तोहरी के यहाँ? हाँ, चला। तो वही बोलौले तू, तो वही माला फूल होइ गल हो, तोहरे की है। वही तो लेके गल होई। हाँ? अरे, तो वही तो कहा भैया, हमरे तो गरीब तो है, तो का दुआरे आवत तू तो कहा देना, तो कहाँ पूछ दे भाई। हाँ, हाँ, चला, ठीक हो, अच्छा। चला, वहाँ चलबा ना, वहाँ फिर से हम सब खूब धूमधाम से उठा करा दिया जाए। नहीं, चला, कौनो बात नहीं, हम सब कह कि अपन तू सब ले जा कि बिया, जौन करे धरे कोई करत जाए। हाँ? चला, ठीक बा। चला, अच्छा। माई। इतना जल्दी तू, अरे, का तो करबे न कर। चला जा, जा। हाँ। ये देखा, अपने माई के गोड़ ओड़ धइले जा। हाँ। खुश रह भैया, खुश रह, दोनों जोड़ा अमर रहे, चला जा। हाँ। सुखी रह भैया, सुखी रह, जहाँ रहा तहाँ रन बन में खूब फरा फूला और कायदे से अपन मान मर्यादा कइके। चला ठीक है, ठीक है, ठीक है, अरे ठीक है भाई, कोनो बात नहीं। हाँ। अरे देखा, बड़ा प्यार दुलार से पलले पोसले रहे हैं, अब जौन हो तहीं कौनो दिक्कत परेशानी न हो, हैं? अपन ध्यान दे, हम एकदम ठीक हो? ना, अपन बिटिया बना चला जा। ना जिन मारू, हाँ। अपन कायदे से अपन जितना अढ़ाईबू करी भाई, भाई तोरे घरे पहले। अरे हाँ, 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 हाँ भैया, हाँ। अरे कैसे आवा में लेट हो? चला, कौनो बात नहीं, हमार सबका तो इज्जत पानी राखी दे लाला। हाँ, चला, अच्छा, चला, चला, चला। चला, ठीक बा। नहीं माई। हाँ? हाँ, जा। नहीं माई, तोके छोड़ के ना जा। अम्मा छोड़ के ना जाबू। तब, हाँ? हाँ, लड़की रोवत बा, रोवा दा भाई, का करबा, विदाई के समय माई, हो। मत भेजे। अरे बानी, केहू बिटिया के यहाँ बीतल हगु, तोहरा ही बीती, बतावा। अरे चला, दुल्हा के पाए जाओ, भुला जाओ माई के। हाँ, बानी दुनिया भुलात बा, चलू। आओ। तोहार बूढ़ा तगड़ी है, तोहार समरिया कुल बतइहा, कौनो दिक्कत होई तो बस फोन ओन करू। हाँ। काले राती के फोन कियो। अरे बहनी, जा। चला, एक तो बिटिया बेचारी रहा, रोटी पानी बनावत रहा, सुखे सुखे। लो बेचारी गई, लो बचे बूढ़ा बुढ़ऊ। अब चला, हम दोनों परानी का तो ईटा पत्थर पाथब, कमाब भाई, का दुनिया भरब। बिटिया सुधार होई गए, अब कौनो दिक्कत ना बा, अब हम पीढ़ी दिन भर कमाब, संझा के लिए आई के अपन खाब बनाऊ।